जय श्री कृष्णा, राधे राधे। भैया, जब ई फरवरी के महीना आवत है ना, त हमरे जिंदगी में कुछ आपन पुरानी याद आइ जात है, पुरानी याद सतावे लगत है कि ई टाइम इतना संघर्ष में बीता रहा, इतना हमसे परेशान रहे, लेकिन भगवान फिर भी हमार सबका सुनेन नाय। जब भी ई टाइम आवत है ना, ई महीना आवत है, त ऊ दिन याद आइ जात है। केतना भी भूले के कोशिश करे कि जाए दे, अब त परिवर्तन न होए, कुछ भी समय न बदले, जौन समय चला गए ऊ वापस न आए, लेकिन न ऊ याद वापस आइ जात है। याद हर समय आवत है, याद कबो जाते नाय और मरते दम तक न जाए। हमें सबके कुछ भी नाय मिला, लेकिन ऊ याद न हर समय दिल में, दिमाग में ऐसे बना रहत है। हमार मम्मी हमें सबके ना यही महीना में बीमार रही, लेकिन इतना हिम्मत देत रही हर समय, कहे हम ठीक होइ जाब, तू परेशान मत हो, हम एकदम सही है, आराम बा हमें। लेकिन ना हमें सबके ऐसन लगता ही नाय रहा कि मम्मी हमरे सबके बीच ना रही, हमरे सब साथे ना रही। और आज ऐसन बा कि मम्मी नाय है, हम सब अकेले ही है। जब भी याद आवत ना, तो इतना पूरा दिन नाय बीतत, पूरा दिन एकदम उन्हीं एकदम नज़र में छाए रहत ही। तो कोशिश कई के भी हम सब ओसे बाहर ना निकल पाई। तो महतारी महतारी होथिन, महतारी से बड़ा संसार में केहू नाय होते। चाहे जब वो रहत हिन ना, तो ऊ समझ में ना आवते, ना रहे तो समझ में आवत है, जैसे कि हम सब आज परेशान है। जय श्री कृष्णा, राधे राधे। जहाँ हैं भगवान उनके आत्मा के शांति दें, लेकिन हमें सबके बहुत याद आवत है।